अरे भैया, के, अरे, पहचान। अरे जीजा, तू? हाँ, सड़ुआइन, हाँ। पता नहीं कहाँ का देखाते रही है। हाँ, नंबर। पापा, गोड़ रखत हई। खुश रहा बेटवा, कब आया हो? अरे, अबहीं तो आवत ही, देखा ता गाड़ी खड़ी है। हम नहीं देख पाए बेटवा, ही मोबाइल तहीं देखत रहे, फोन लगवइया रहे, खसियो के बद्धी करावे। अरे पापा, बताए होते हम खुदे बद्धी कइ लेइत। अरे, उतना दूर से तोके बेटवा कहाँ बोलउबे, एक ही खसी है ये है। और बढ़िया है? एकदम बढ़िया है पापा। और आप हाल चाल बतावा? हमारा ठीक है। कहाँ है मुँह चलाया मैं सजवा के? अरे यार, ठीक बगलिए भंडारा लगन है, वह खात रहे, हम कहे तई चला ससुरे घूम आई। अरे तनिक फोन कइ दे होते तो व्यवस्था दूसर करे रहित घर। अरे तब का भजाई देम? नाही मेहमान, अब अपने ससुरारी आए, व्यवस्था तई ठीक ठाक करे रहित ना, बढ़िया दबाए खाते, ओकरे बाद जाते हैं। अरे तब का भा, हम खाए पिए ना आए, कुछ काम से आए हम। चला ठीक। तोहरे अम्मी का हाल चाल है? ए, तू जहाँ लगा के बोलता है, हम जानता ही। अब आया बेटवा, समधिन यहीं जो ना, उनका पूछे जरूरी है ना। नहीं, इतना ना पूछा जात। चला, कौनो बात ना, तू रिसिया आता है। और बतावा, घरे की स्थिति का हाल बा? सब बढ़िया है, ई ठीक बतावा, का हाल चाल है? हियाँ के सब बेटवा सब ठीक ठाक बा। हाँ, और? हमारे पापा ना। हाँ, हाँ। हाँ भाई, तू बुरा मान जाबे। काहे बुरा मानब, बतउबे? तोहरे मालकिन का साया मंगाए रहे। साया मंगाए रहे? का करिहैं? अब पता ना का करिहैं, अब हम ना जानी, तब मंगाए रहे तो बताए देते हैं। चला, चला, कौनो बात ना बा बेटवा, जा लागत लेहे जाया, नवा पुरान? पुरान का है। अच्छा, अच्छा। चला ठीक है, साफा वाफा बनवाइयो, ये मूड़ में घाम ज्यादा लागत होई ना भाई। हाँ, हाँ। ठीक है, कौनो बात ना बा, जो ना भेजवा दे। ठीक है बाबा, हम कौनो काम से आ रहे हैं, उन्हें सचिन से टाइम मिले आए। अरे पानी पी ले बिट्टी। अरे पानी शानी का। लइया अपने जीजा पानी उनी पियावा। नहीं, नहीं, सढ़ुआइन भाई, पानी सानी जिन लावा भाई। अब भाई, पापा कौनो काम से आ रहे, रुका, सचिन खेल मिल के आई तो पानी सानी पिया। पानिया पी लेते, कातो जा, कौनो दिक्कत ना। आप दुआरे आए हैं, पानी ना पूछी। नहीं, पानी उनी दिक्कत में जिन रहा, अब हमका चला दे। आवत है, आवत है, यार, 2 मिनट। अरे, पानिया पिए, ठंडा मंगा दी। ठंडा मंगा दी, पी ले जा। हाँ, हाँ, मंगा दे, पी ली। अच्छा, ठीक है, जा तो घूम के आवा, उनके कहती है, वो ठंडा कहते हैं। तबे तो बिट्टी कह रही, कहीं जो ना ठंडा कम है। ठीक? चलो, ठीक है, जाते मिली आवे। हाँ, हाँ, ठीक है, जब मिल के आओ भाई, मंगावत है, ठीक? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। तई बोला दियो का, कमो हुई है हमारो। के आटे? के हो? पहचान। अरे जीजा तू? हाँ, सढ़ुआइन हो। यहाँ कैसे? तुहका मिले मीना ना, भंडारा के बहाना कइ के आई। अच्छा। और का? और सब भले है? एकदम भले है, तू आपे बतावा। हम भले ही। और का हाल ये है? का हाल ये, हम सब ठीक है यार। अच्छा। बहुत कठिनाई से आई जानती है। गड़िया रस्तवा में बंद हुई जात रहन है। सही में? ठीक है। और का, लेकिन हम तोरे बिना आए हैं। समझ गया। और बताओ, का हाल चाल ये है? और सब हाल चाल ठीक है यार। सही में तो बहुत अच्छी लागत हो, एकदम दिलो जान से तोको प्यार करी थी। सही में? और का? ए सढ़ुआइन, एक बार चश्मा लगा दे, देखी कैसे लागत है। अरे तो रे, ये एकदम फाट गया था, इतना अच्छी लागत है बस का। अरे दादा, बहुत अच्छी लागत है एकदम। अब अभी बताओ, तुम जो बसवा के लगा बुलाए रहे थे, अब क्यों मिले आओ, हम बता देते, अभी कौन बहाना ना चले। हाँ, हाँ, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गए। मिले बुलाई थी तो, ए, हमके घेरे वाले ना बुलाओ था, हम मिले ना। अरे भैया, क्या, क्या? अरे यार, जीजा तू? जीजा तू? गया। यार, तुझे यार मार मार के गधा बना देता। कौन गलती राम जी, गैर गलती मारा था तुझे मैं। ए तरह हमरे बहिनी के मतलब सट के ऐसे बैठा जाता का? अरे सढ़ुआइन, ये इतना चलत है यार। हमरे के चला, हमरे के ना चलता है। हम सोचे कौनो साला छिनार है कि हमरे बहिनी के साथ। यार, गोड़ा पिराए लाग जाती। अबे तो हम तो कम मार। अरे बे, कहाँ भागत है? इतना बैठे जाता है, बताओ। चपक के बतिया जाता, रुका। अरे यार, मार दे। मार ना दे, रुका, इनका इतना ना होए। रुका, चल, तई काका बताई थे ना, काका के दामाद है ना तू? कौन काका? काका, चला, तोके बतावत है। ये अरे यार। ससुराल में करत है। अरे यार। छिनार करबे? कहाँ गए तोरे बहनिया का? बहनिया कहाँ गए भाई, बताओ, ले चल। अरे यार, रुका रहा यार, पहले बात समझा करो यार। का बात समझी? अरे यार, वैसे यार, बैठे रहे सढ़ुआइन यार, इतना क्या? ये भाई ना भाई, मारा भीषण तमाचा भाई। ये चपक के बतियाता सढ़ुआइन, यही बताओ। चल। अरे यार, जाने दो भाई, करो यार। अरे यार, तो हम बतावत है। ए, भैया, छोड़ दे। तो है, छिनरैया सब निकाल दे। हाँ? काका, अपने दामाद का कस बस में करे रहा। हमरे दामाद कैसे तू मारे है? काहे न मारी, छिनारा करत रहे ने। ढेर आग मुता था। जौन आग मुता था ना इनका। अरे बाकी, आज तो रे बहुत मारे, गोड़ा तोड़ डाले यार। अरे मेहमान हैं, तोरे दुआरे करन, का करबे, मरबे? तो हमरे बहिनी कैसे चपक के बैठी हैं, ई कौनो इज्जत है? ऐसे बैठे रहे, ऐसे। इतना दिन हो गया, कबो ना देखे कि जो ना तोरे बहिनी के साथे बैठे रहे ने। ढेर आग मुता था ना, कहता आग ना मुता ना, पानी मुता देबे इनका हम। बहुत ज्यादा जिन बोला, ठीक है, अपने दुआरे जा, हुई बोला जौन बोले खोए। अरे यार काका, तो आए गलत करे, आ तो आ दामाद बताओ ता यार, जा दुआरे। ऊपर से लड़तो आ तू। अबे चढ़ के आए हमारे, बताओ तो ज्यादा बोलता है इनका तू भाई हम बहुत मारब। आ तू मार खाबे। मैं दुआरे आ बतावा। 500 मिंजा नहीं, 500 के गले में। या देखा तो जीजा के मारे यहाँ। खत्म। कौन सी गलती हमरे जीजा, कैसे मारे तू? जाके हमरे घरे छिनारा करता हमरे बहिनी के साथे, इनका मारब ना का, इनका आरती उतारब का? झूठ बोलता है, ऐसे का करे? नहीं, झूठ बोलता है। इतना दिन हो गया आवा जात, हम तो कबो ना सुने। अरे, तू सुना ना, हम आँखी देखे, हम आँखी देखे, ऐसे काका बैठ के चपक के ऐसे बतियात रहे ना, बस जान ला, ऐसे थोड़ा सटाए रहन गलवा। झूठ बोल रहा। चुप। ए, ज्यादा बोले जिन, ठीक है, बहुत डांटे यार हमें। मेहमान हैं, दी बिना ज्यादा ना, मारे बहुत उनका। का मरबे? हाँ, इनका कस बस में करे रहा, ठीक है? चल, चल, दोबारा दिखाई जिन, बहुत मार मारब इनका हम। जा, जा, चला जा, ये ठीक है। हाँ, बहुत मार मारब इनका ससुर। 500 कपड़ा ला रहे। उनके दुआरे का करे गए रहे? अरे, वो साल मिले करे, साल उनके दुआरे जा, दिन करा, ठीक? हमका ना पता रहा, ना ऐसे, ऐसे आना, जावे ना कर। मार दे, हाँ, ज्यादा। हाँ, देखा, नैन मिंजा नहीं है, पाट की दिखा यार, आज के पाट समझा नहीं। अबे, महीने करे ला भाई। लग गा है इनका, रुक जा, दवाई सवाई करावे के पड़े। कैसे कैसे लोग रहते हैं यार। पान की दशा बना दे। बहुत से पिरात है। हाँ, यार, ये देखा था, ये कुल लाग गा है ना। उनका जो ना ढेरे ढेला मारू देखा, ठीक? यार, कोई लाल लाल। ज्यादा बनावत है, हमकी तकाई है, उनका ना कर क्या भाग लेन को बेइज्जत कर। का करे गरिया भाग गया, लठिया रखी है, करिए, फोड़ दे मुड़वे। हाँ। हाँ, ठीक। हाँ, वही करब। आ, उ का कहते हैं, चला बेटवा लगवा दे सुई उई तोहरे बंगाली की है। नहीं पापा, राय दान जाते इसे घरे, ऐसे लगवा के इसे चला जाब घरे। आ, को बताया जी, नहीं कहिए ससुरारी में घर मार खाए रहे हैं। अच्छा। हाँ, ठीक है, उनके दुआरे नहीं जाए के। जीजा रह तनी बैठे रहत, बताओ, उनका मारे के चाहे। देख ला, उनसे मिले भी ना कर रहे हैं। उनके भाई मिल गए, देखा, बतिया लेन, मार देन ना, देख ले। तो का उ ललकई गड़िए दे दीन है, देख के जो ना छाती फाटत ही है ना ससुर। हाँ, हाँ। चला था। अच्छा, चलते हैं यहाँ, हाँ, पापा। हाँ, ठीक है, तो चला। हाँ, चलते हैं। चला, लगवा ले, हाँ, सुई को। हाँ, हाँ, चलते हैं। तनिक पहुँच के फोन वोन कर दे। ठीक है, ठीक है, पापा। हाँ।